का करे के बा। अब भगवान गजब मौसमो कइ दिहे। का खेत देखे, देखी पका बा कि नाहीं, बाकी पक ग बाटे है। अब एका कुल छोल दे, एका जोतवाई दे। अब लहसुन धनिया बोए के समय आइ गया बा। करब तबे तक क्या जने माँगे हमसे अइहैं, कहिहैं, "अरे बहिनी, दू पाती धनिया दे दे, अरे बहिनी, दू पाती लहसुन दे दे।" हम तो थक जाइत है, बाकी देवे दिहो नाहीं रह जाते हमसे। सोची तो दे दे, जाई दे, माँगत हैं तो दे देई है। अब घसिया हाली रे नोच ले, का बताई है, छाँह बाटई है। अरे बहिनी, ये घसिया काट रहे हैं। दुल्हनियन कहाँ गई तोहार? दुल्हनिया बहिनी हमार अंदर के परी हुए हैं। ओका हम घामे ना आवे देते हैं। वो काहे से बड़ी इतनी नीक के सुंदर के बा ना, ओका हम घामे निकाल जाए तो ओकरे ना इतना करिया हो जात है कि कहे के बात ना है। हमार बूढ़ी तो बहुते भगाओ, जा हाउ करा, जा हाउ करा। हे अम्मा, कुछ काम से आए रहे हैं। का बहिनी? हमरा रिश्तेदार आवत हैं। हाँ, तब का करी? कुछ सब्जी उब्जी दे तू रच के बनाई दे। सब्जी नाहीं दुल्हन कुछ हमरे पास है। सब्जी नाहीं ने। अब भाई बोए है ये, एक दिन नेनुआ दू ठे निकला लिलगाय खाए ना, एक दिन भिंडी निकला बरधा खाए ना, तो कुछ है ये ना। बुढ़िया कैसे झूठ बोलत, इतना बड़ा चिचिन्ना फरा बा, झूठ नहीं आए देत बा। ए अम्मा, हाँ। होए खेतवा में कुछ दे? नाहीं ने दुल्हन, कुछ नाहीं ने। जहाँ तो एक आखे दू ठे निकला तो हमहू के चाहे ना। अम्मा, लेकिन हम आवत रहे, देखत है चिचिन्ना फरा बाटे, भिंडी। अरे बहिनी, वो कुल बिया छोड़े है। अच्छा। वो कुल बिया छोड़े है हम ओका। ऐसा ना बिना हम बेची। अम्मा, जाना थोड़ा अड़ोसे पड़ोसे मनई हारे गाड़े काम आवत है ना। अरे हारे गाड़े रात बिरात काम आवत है। बना ले, काहे ना देता हो? अरे बहिनी, तो का तू बाजार के चोरौ जा, बाजार से ले ले। हम सब्जी हमरे नाहीं है। जब देखा तब मुँह उठा के चली आवत हो, मैं लगे सब्जी दे दे, सब्जी दे दे है। हे देखा अम्मा, हम इतने प्यार से मांगत, तोहार इज्जत करत है, नते मांगत, का हमरे पैसा कमी कर रखत हो? अरे मैं इज्जत हमार तू का कहत हऊ? अम्मा तोहार दे दे तो हमार इज्जत न कर तू है। तोरे कबो न कम परे, कुछ न मांगबू? नहीं, नहीं, हम मांगे जरूर आब, बाकी तोहसे न मांगब। अपना बुढ़िया घर लूँ तब बताओ, हम कौन मांगे? जा रख देहू है, हम बाजारे चली जाओ अपन। इतना सब्जी बा, एक मांगत तई नहीं सकत। अरे तू जा तू बहिनी। आए जिंदा, हम जाती खरीद ले। बहिनी हो, तू चली जा, जा अपन खाई लो है। तू बाजार के चोर नहीं है, जा खरीद ले, हमरे पास ना बाय नहीं। तू का समझत हो हमका? इतना हमरे पैसा अपने पूरा बजरिया खरीद ले हम। अरे। एक सब्जी भी तो बोलत हो। अरे जा तू न खाई ले, तू काहे ने? अरे हम खरीद तो दिखाओ, कबहू न मांगे अब तोरे के। देखो पूरा बाजार न खरीद ले तो कहू तू। अरे जा, जा, जा। अरे बाप रे, बाप रे, ये पूरा बाजार खाई लई हैं। जब देखा तब मुँह उठा के चली आवत हैं, पूरा बाजार खाई लई हैं। हम जात है भैया, अपन देखा ही है। काहे आई हमरे खेतवा से नाहीं आई है, नाहीं देखात नाहीं है। गई जब जाते हैं वहाँ है, अब जाब घरे अपने। अरे राम, धनवा थोड़ा छूटा तो हाई है। चला ठीक बा, भगवान करें। बूढ़ा तो चली गई, कतौ बाटिन तो ना चली गई। हे, ई तो नहीं खेतवा हवई। अरे, ई तो बड़ा सब्जी फरा बा, देखी त। अरे मोरी माई, हे देखा, इतना फरा जैसे करियवा नाग लटका बा। कतौ बूढ़ा देखत नहीं, तोड़ लेत है जौन हो देखा जाए, चुरा दे। के देखत नहीं। अरे, इतना बड़ा बड़ा बा, कहत हन कि हमरे सब्जी का चाची, क्या इहाँ करत हऊ? कुछ नहीं भैया। सब्जी छुपावत हऊ? का छुपाए, कुछ तो ना लिए ही भाई। का भा? ए भैया, देखत रहे केकर खेतवा हई। खेतवा तू ना जानतू, इतना साल से इहाँ रहत हू, खेत ना जानतू केकर है? नहीं, केकर है? अरे, हमरे माई के हवे। अरे, हमार देखते ना रही। चिचिड़वा के तोड़े हऊ? ना तोड़े भैया। ए भैया, जा तू घरे घूमिया, खेल आओ तब तक। अच्छा, यहीं रहा ना, यहीं रहा, आराम आराम तोड़ ला, आराम से खाइन रहा। हाँ। बताए जिन ना। नाहीं बताए ना, आराम छाए रहा, तोड़ ला आराम। हम चली जाई घरे ना। नाहीं बेचैन जा। काहे की? आराम से तोड़ के तब जा। अच्छा, ठीक बा। हाँ। चल, मार भैया बड़ा नीक बा, फटाफट तोड़ ले अब। रुक जा, देखा दे बड़का बड़का करियवा नगवा कहाँ, एक ठे और बा, ये एक और बा। ई बाप रे बाप, इतना सब्जी बा, बुढ़िया देवी तक नहीं जा रही है। मुरई बो दिए, जाम ए माई। का भैया? जौन हाँ पड़ोसन चाची रही ने, हाँ। तो चिचिड़ा तोड़त है। मोरी माई भाई गई रहे हमसे माँगइ। अरे, उ कुल छोड़ा, उनका वही रोके है बहकाई के। चल, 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 उनके आज हम बताउब कायदे से। जौन हम बहकाई के रोके है कि आराम से तोड़ ला तब जा। चल भैया, चल, आज उनके बताउब करे। हाँ, चला। चल, चल, हाली, हाली, चल, ऐसा चल, चल। लड़का दोबारा आवे ना। हाँ, चल, आगे। तोड़ लिए है, अब ले गया थे, हमारे रिश्तेदार खा लेही। और तू आ गया। अरे बाप रे बाप, हम हरखे रहे बिया के छोड़े है ये, तो धरी आई गयो हमार तोड़ैया। कहाँ तोड़े है? का लिहे आऊ है? हम कुछ ना लिए है। आ देखी ते, आ देखी, अरे मोरी माई रे, ये बतावा हम बिया कुल छोड़े है, ये बड़ी चालाक भई है, बाजार उल्टत रहू ना तू, ले भैया। तू तो बाजार उल्टत रहू, तो आ बजरिया का होई के जोन आई गयो हमरे खेत में? तू निकला जल्दी से। हम चोरी नहीं करे हैं। तो का की हुआ? के तोहे बता तुम चोरी करे? अरे हम खुदे देखे हैं अपन आँखी से। झूठ बोलत हो, तोहे के झूठे झूठे बोले होए। ई का तू खरीद के लेके आऊ का, ये का ही है? नाही, हम खरीद के ना लिया है। हाँ, आ देखा, तार ताजा नतिया आए रहा कब से। हमार नतिया अइसन होई नाहीं सकत, तोहर दे भला। हला हो, लेके जा। तार नतिया रे, कहा था चाची काव करत हऊ, हमके भैया यही सब्जिया तोड़ लेई। तो कहन चाची तोड़ लो, हमहू रच के दे दहू। का तू झूठ बोलत हऊ बहिनी? अच्छा तू निकला हमरे खेते में से। हमें पता ना, बिना पूछे तोड़त है, नहीं ना हम रोके रहे। देखो। पूछी तो नतिये से। हाँ, अच्छा, या बता भैया, तू हमें का कहे है? का? तू हमें कह रही, तोड़ ला, अच्छे से तोड़ लू, हम जाते बोला के ले आऊ, माई के आधा दे दूँ। कहे रहे, लेकिन पूछ के काहे ना तोड़ू है? तो तू तो, मतलब, तू आग लगावे गया रहा है अपने दादी नहीं, बतावे करे, बिना पूछे तोड़त है, उसका करी? तोड़े कहाँ रहे? तोड़े जात रहे तो तू तोड़े कहाँ जात? तू है कहे ना कि हमें जौन तोड़ के आधा दे अच्छा, जा भाई। अगर हम ना कही तब तक चली जा तू तोड़ के। तम तोड़बे न करी, हमरे खुद इतना पैसा बा। अरे नहीं माई, केवल ऐसे कहा था। चल भैया, चल, तू निकल हमरे खेत से, जा हटा, जा भागा। अब आज देखाऊ जी, नहीं जाने रहू, हम कुल खाए सब उतार लेबे। ई नतिया और ददिया दोनों झूठा हन, हम जाते बाजार से खरीद लेबे। अरे जा तू, तोरे हटवा चला, करे बाजार करे। खटिए लिए बैठे बापन। हाँ बेटवा, अब यही रखावे के पड़े हमें। हाँ। नहीं तो दू ठियाऊ देखात बा, हमार उहो आज तोड़ ले, बड़ी तोड़ ले त। नहीं बेटवा, का करब, दुइये जन बा, कितना खाबै। हाँ। चल।